यस बोली काटती हैं कि जानि लेव गाँव ऊपर ये दहेज पाए हैं। अभी भुलावन बाबा अपने बेटउआ के बियाह किहिन है, चारि चक्का पाइन है, चारि चक्का। लेकिन हाँ, वहू अपने पतोह से अघाई जात है, दहेज वाली कहे है। और जौन आज ये बोली काटत हैं ना, 5 लाख पाई के, ये अघाई जइहैं। ए बहिनी, बलउतू आपन पतोहिया, देख लेतेन, जातेन हम। हाँ बहिनी, बलावत हई। बड़की दुलहिन, ए बड़की दुलहिन, बलाइ दे छोटकी दुलहिन कहिया, देखाइ देई सबका तो। काव कहियो अम्मा? इहे कही थी, नइकी दुलहिन कहिया बलाए लाओ, गाँव के मेहररुआ देखे आए ही, देखाइ देई। अम्मा, काव बलावे जाई देवरानी जी का, यह दे आइ गई। हे जेठानी जी, 7 बजत है, अबहीं घर मा चाय नहीं बनी? ई कौन तरीका हुआ अपने जेठानी से बात करे का? नई नवेली दुलहिन हो तो सुबेरे का चाय तुहे चाही बनावे का? एतरा दान दहेज हमारे बाप तोहरे सबका देहे बाय, तो तोहरे घर का चाय बनावे खरती हम चाय बनाई? हे देवरानी जी, चहिया हमहीं बनाई दियब, लेकिन एतना जोर जोर चिल्लात काहे हइउ तू? हे जेठानी जी, हम कौनो भिखमंगा घर के बिटिया नाई हुई। हमार बाप 5 लाख तिलक ही देहे बाय और 10 लाख रुपए के तो कम से कम सामान देहे बाटे, तो हमें टाइम से चाय, टाइम से नाश्ता, टाइम से खाना, सब कुछ हमें मिलक चाही, नहीं तो फिर जान जाओ, हमसे बुरा केउ नहीं है। अरे बाप रे बाप, ये देवरानी होए कि पटाखा? दहेज लइके आए हैं ये तो इन्हें एतरा घमंड है। आखिर महिया हमरो बाप तो 2.5 लाख रुपया तिलक देहे रहा, भले गरीब रहा, और कम से कम 2-2.5 लाख रुपया के तो समनवा तो रहा, और हमहू तो सारा काम करत रहेन। अब इनके बाप दहेज देहे बाय, तो इनके ई मतलब है कि हम कौनो काम नहीं करब, ये सबका नौकरानी बनाए के रहिहैं। अरे बाप रे बाप, ये देवरानी होए कि पटाखा? ए जेठानी जी, हम तोहरे निहाइत अनपढ़ गंवार नाई हई, और न तोहरे बाप की निहाइत हमार बाप अनपढ़ गंवार, जाहिर है। हमार बाप और हम शहर कहर के मॉडल जमाना के आदमी होई, तो कौनो भिखारी नाई हई। हमार बाप तोहरे सबका दान दहेज दई के खरीद लेहे बाय, तो जौन हम कहब तौन तोहरे सब जनी कहिया करे के पड़े। हमरे रूम महिया टाइम से चाय, टाइम से नाश्ता, टाइम से खाना, सब कुछ पहुँच जाए के चाही। एका कान खोल के सुन लियो, नहीं हमसे बुरा केउ नहीं होए। अरे बाप रे बाप, काव सोचे रहेन, काव होई गए। ये कल्हिये आई, आज धमाका कइ दिही। अरे दादा रे दादा, काव सोचे रहेन, काव होई गए। अगर हम जाने होते नी दहेजे वाली पतोह ई हाल करत ही, तो अपने देवर जी के बियाहे महिया हम एक्को पैसा दहेज न लेहे होतेन। ए सासू अम्मा, सुनियो, सुनियो सासू अम्मा, काव कहि के गए छोटकी? सुनेन तो, लेकिन का करी, हमरे तो कुछ समझन महिया नाई आवत। लेकिन अब का करी, ओकरे नैहरवा वाले मोट पाल्टी के आदमी है, खूब देहो लेहे बाटे। अब हमें नाई पता रहा कि दान दहेज वाली पतोह ससुराल वालेन के ऊपर एतना हुकुम चलावत हिन, नाई हम एक्को पैसा दान दहेज न लेहे होतेन। अब हमरे खुदे नाई समझे में आवत, काव करी, काव ना करी। ए अम्मा, का भय? पता चली गए, दहेजे वाली पतोह के घमंड सारा चूर होई गए। ए अंगनू क महतारी, कलुआ क महतरिया सही तो कहती बा, दहेज के घमंड टूटी गए तहार। हम अपने बेटवा के बियाह किहन है गरीबे घरे, और गरीबे घर के बिटिया रही, ना एक्को पैसा दान दहेज दिए के ओकरे पहुँचानी रहा, ना हम मंगवाई किहन है। और एतना हमार सेवा करत है कि का बताई, घर से बहिरे तक के सारा काम करत है। अगर हम कहि दी कि पूरा दिन खाना ना खाओ, तो पूरा दिन खाना नहीं खाए। अगर कहि दी घामे में खड़ी रहो, तो घामे महिया खड़ी रहे। और तोहरे बाय पतोह दहेज लइके आए हउ कि सास से बर्तन मजुआवे, जेठान से झाड़ू लगवावे, नंद से कपड़ा धोवावे, ई मेर तू पतोह पाए हउ। अब तहार टूट घमंडवा कि नाई? इहे हुए दहेज वाली पतोह और बिन दहेज वाली पतोह मा इहे फर्क होत है कि बुढ़ापी महिया सेवा होत है बिन दहेज वाली पतोह से, और दहेज वाली पतोह से बुढ़ापी मा गति होत है। अरे बहिनी हो, बोली ना बोलतिउ, हमें नाई पता रहा कि दहेज वाली पतोह आवत ही तो एतरा गति करत ही, नहीं तो हमहू अपने बेटवा के गरीबे घरे बियाह केहे होतेन, एक्को पैसा दहेज न लेहे होतेन। देख लिहन तोहरे पतोहिया के, अबहीं तो शुरुआत है, आगे देखो अबहीं काव काव होत है। फूका परे जाए इस पतोहे के ऊपर बहिनी, हम अपने देवरे के बियाह करब, गरीबन के घर के बिटिया लइके आइब, एक्को पैसा दान दहेज नाई लेब। चलित है अम्मा, तहर गोड़ धरित है। ए अंगनू क दुलहिन, गई दोनों मिलाब, पूरे गांव भर में ढिढोरा पीट देहैं कि अंगनू क महतारी अपने बेटवा क दहेज लइके बियाह किहीं। हाँ अम्मा, सही कहत हेउ। अब गई इनके दूनो जनी, पूरे गांव भर मा फैल जाए कि उनके नईकी पतोहिया आए बाय, सास जेठान पहिर हुकुम चलावत है। अगर हम जाने होतेन अम्मा कि दहेज वाली पतोहिया ई मेर करत है, तो हम खुदे मिनहा कइ देहे होतेन कि एक्को पैसा दहेज न लियो, बिन दहेज वाली बियाह गरीबे घर के बिटिया लाई के बियाह करो। लेकिन जाए दियो अम्मा, वह हमार देवरानी हुए, हम जेठान हई, वह शेर हैं तो हम सवा शेर हन। हम नाई जानत रहेन दुलहिन कि ये ई में निकरी हैं। हम यह जानत रहेन कि जैसे हमार बड़की पतोहिया बाय, करत धरत है, घरा स्वर्ग बनाए बाय, सुधारे बाय, वैसे हमार छोटकियो मिले। लेकिन अब बड़को, तोहरे ऊपर कुल ढार देइत हई। अब इन्हें कैसे सुधारे के, काउ करे के, कौन मेर सुधरबू, ये सब जिम्मेदारी अब हम तोहरे ऊपर डार देइत हई। चिंता ना कर सासू अम्मा, जब तू इतनी बड़ी जिम्मेदारी हमरे ऊपर ढार देहेउ, तो हम अच्छे से आपन जिम्मेदारी निभाइब, चाहे उन्हें अच्छे से सुधार दियब और सुधर के रहिहैं है घर मा, और चाहे वह घर से जइहैं, दुई मा तो एक होए अब। ठीक है दुलहिन। आज 6 महीना के दिन बीत गए, लेकिन ई नईकी पतुआ दहेज वाली हमरे सास पतुआ के नकुनन चना चबवाए के धई देहे बाय, और हमरे बुढ़ऊ के और हमरे बेटउओ के एकदम से नौकर बनाए के धई देहे बाय। अगर हम जाने होते नी कि दहेज वाली पतुआ ही मेर होत है, तो अपने बेटउआ के बियाह न किहे होतेन। एकदम से हमरे सबके जिंदगी जहन्नुम कई देहे बाय, नौकर से भी बेहद कई देहे बाय हमरे बेटवा का, हमरे मर्दे का, और हमरे सास पतुआ के तो जौन गति किहे बाय कि हमरे सबके रोए रवाई नहीं आवत बाय। हे सासू अम्मा, काहे इतना रोवत हेउ, काहे इतना परेशान हेउ? आखिर मइया हमहू तो ओसे परेशान है बाटिन। यह टहलिया रोज कई लियत रहेन हम, पता ही नहीं चलत रहा, और घड़ी घंटा आरामो कई लियत रहेन। और जब से ई आए बाय, यह टहलिया दिना भर कराए कराए हमरे सबका मार डारती बाय, और यह टहलिया वराती नाई बाय अम्मा। का करी, हमहू बहुत परेशान है एसे। हम खुदे वसे परेशान हई, का करी? पूरा गांव जवार टोला मोहल्ला देख देख के हंसत है, मजाक बनाई देहे बाय। और दहेज वाली पतोह ले आओ, और दहेज ले लियो। अब तो हम कौने मेर सबका मुंह देखाई, हमरे तो को कुछ समझे में नहीं आवत है। हे बूढ़ा, हे जेठनियो, जाइत ही घर छोड़ के, रहू सब जनी फैला हरे। देवरानी जी, तू तो गए रहू देवर जी के साथे बजारे, कब आई गयू? चलो दई दई खाना वाना खाई लियो। बस जेठानी जी, तुहें ज्यादा मलहम मलहम लगावे के कौनो जरूरत है नाई। तुहें पता ही नाई है तोरे देवर जी हमें कहाँ लइके गए रहे। कहाँ लइके गए रहे देवर जी? ए भौजी, इनका लइके गए रहन कोर्ट हम। काहे का देवर जी? का करे का लइ गए रहो बेटवा? हे अम्मा, हे भौजी, जे मेहरारू हमरे महतारी के, हमरे भौजाई के इज्जत नाई करे, वह मेहरारू के हमरे घर मा जगह नाई है। ये बैग लइके निकरी हैं तो बैग लइके चली जाए। इनके ऐसे तमाम मेहरारू हमरे आगे पीछे घूमत ही, तो इनके हमरे घर मा जगह नाई है। ना ये हमार मेहरारू, ना इनका हम मर्द। निकरी हो तो निकर जायू, कहियो हमरे घर के तरफ ताकियो भर ना। ठीक है, हमें कौनो शौक नाई है तोहरे साथे रहे का। हे देवर जी, मान लिया ये बड़े बाप के बिटिया हुई, इनके घमंड है, अकिल नाई है, लेकिन तोहरे तो समझदार हो, बुद्धि है। आखिर महिया कोर्ट एक दाई के गए महिया फैसला सुनाए दिस, तलाक दे दिस, और कोनो फैसला तो सुनाए होए? बताओ देवर जी। नाही भौजी, कोर्ट मा इहो फैसला सुनाए रहा कि एक महीना तक तोहरे दोनों जने साथे रहो, अगर एक महीना महिया ना पटरी खाए तब तोहरे सबका तलाक मिले। लेकिन ये रुकती हैं, ये बैग लइके जाती हैं, कहत ही हम तोहरे घर के गुलामी ना करब। काव कहू छोटकऊ? हाँ जेठानी जी, सही कहत है। एक महीना के नाही, 6 महीना के कोर्ट फैसला सुनाए रहा कि जाई के अपने ससुरारी मा एक पत्नी की तरह, एक बहू की तरह रहो और झाड़ू, पोछा, बर्तन, खाना, सबके सास ससुर के सेवा करो, लेकिन हम तोहरे घर मा गुलामी नाई करब, एक मेहरारू बन के नाई रहब। यही के नाता हम तोहरे घर से जाइत हई। तू जाती हऊ, हम तुहें जाए दियब? ई कोर्ट का फैसला है। अब 6 महीना तक तुहें हमरे घर मा रहे के परे, झाड़ू, पोछा, बर्तन, खाना, कपड़ा, सारा काम तुहें करे के परे। 6 महीना जब पूर होइ जाए, जब कोर्ट तुहें तलाक दे, तब्बे तुहें जाए दियब। यतरा जल्दी तो अब तुहें हम ना जाए दियब। का कहू, का कहू जेठानी जी? ए देवरानी जी, यतरा घमंड नाही। अपने नैहरे महिया रही हुए बड़े बाप के बिटिया, लेकिन ससुरे महिया नाही। हिया तो तुहें यतरा काम करे ही का पड़े अब। हम तोहरे घर मा नाई रहा चाहित। तो हाँ देवरानी जी, कान खोल के सुन लियो, जतरा तू दान दहेज लइके आए बाट्यू, वतरा तो तू दान दहेज लइके जाबू। और जब से तू आए बाट्यू, हमसे, हमरे सास से, हमरे मर्द से, हमरे ससुर से सारा काम करवाए हो, एकदम नौकर बनाई के राखे हो, खटिया बैठ के खाए हो, कपड़ा लत्ता छटवाए हो। जब वतरा काम तू से हम करवाए लियब, सारा अदा कई देबू, तब 6 महीना बाद तुहें तलाक मिले, तब्बे तुहें हम जाए दियब, नाई एकरे पहिले तुहें में से हिले नाई दियब। ए जेठानी जी, ओकर हम मजूरी दे दियब। ओहो, मजूरी दे दिया है। हम्मे मजूरी नाई चाही, हम्मे काम चाही। और जब तक तू पूरा काम कई के हमार अदा नाई कई देबू, तब तक तुहें हमार देवर तलाक नाई दे। चाहे तहार सारी जिंदगी यहीं ऐसे बीत जाए, तुहें ऐसे यहीं रहे के पड़े। तो हाँ जेठानी जी, तलाक पावे खरती हम्मे ई शर्त मंजूर है। तब चलो बड़े बाप के बिटिया, बैग लइके खड़ी ना रहो, टुकुर टुकुर हमरे सबके मुँह ना देखो। बर्तन पड़ा है खांची भर, पहले बर्तन माजो, झाड़ू मारो, दुई बाल्टी कपड़ा धरा है, वका छाटो, फिर एकरे बाद में हियाँ चलि के खाना बनाओ, फिर हमरे सबका परस खवाई के और हमरे सबके गोड़ मीजो। हे दुलहिन, तुहैं आशा है कि छोटकी दुलहिन सारा काम करिहैं? चिंता ना करो अम्मा। भौजी, इनके घमंड चूर करे खातिर तू बढ़िया दिमाग लगायू। जेतना काम हमरे सबसे कराए ही, रकत के आंसू रवाए ही, नकुनन चना चबवाए ही, तो वतना बिना कराए लेहे, अदा कई लेहे, इन्हें थोड़ो हम जाए दियब। अरे बाप रे बाप, का करी बहिनी, पूरा देहिया भर हमार टूटत बा, पिरात बा, हमसे उठी नाई जात बा, एतना हम थकी गेन। आखिर भैया, हम अपने जेठ के, जेठान के, अपने सास के, अपने मनसेधू के साथे बहुत गलत तो नाई किहन। ऐसे वनहु सब तो सारा कमवा करत रहिन होइहैं, थक जात रहिन होइहैं, तब हम बोला करत रहन, डांटा करत रहन कि नाई काम करो, हमें बेटा पहियर सब कुछ चाही। आज देखो, वह कमवा हम किहन, हमरे ऊपर का बीतत है। लेकिन एम्हा हमरे कौन गलती है? हम बड़े बाप के बिटिया रहन, हमार बाप महतारी हमें कौनो अकिल बुद्धि नाई सिखाइस, वही के हमें घमंड रहा, वही नाता अपने सास का, अपने जेठान का, अपने देवर के यहाँ सबका बहुत हम परेशान किहन। आज देखो ई का करी भगवान, हम कौन मेर अपने गलती की माफी मांगी, कैसे ये घर मा रही, काव करी, हमरे तो कुछ समझ में नाई आवत है। का करी बहिनी, एम्हा हमरे कौन गलती बाटे? हमार बाप महतारी जौन सहूर हमें सिखाए, वह सहूर आई के ससुररियो महिया आपन देखायन। अगर आज बाप महतारी हमार नीक सहूर सिखाए होते, काम धंधा हमसे करवावत होते, तो ये हम काम धंधा करत होतेन, काहे अपने सास जेठान के ऊपर हुक्म चलौतेन? का बताई बहिनी, बहुत आंसू उन्हें रवाए हन। आज अपने गलती के सजा हम भोगित हई, रकत के आंसू हम रोइत हई। अगर आज हमरे जेठानी हमें ना रोके होती, तो हमें अपने गलती का ना एहसास होत, ना यह कामे का पता चलत कि कैसे काम करा जात है। अबहीं तो और पता चले बड़े बाप के बिटिया। ए बड़े बाप के बिटिया। का हुए जेठानी जी? बूढ़ा के गोड़ पिरात है, जाओ मीज दियो। ए बड़की जीजी, आज बहुत थकी गए हन, हमार देहिया भर पिरात है, बहुत ज्यादा काम किहे है, बिहान मीज दियब। हे बड़े बाप के बिटिया, जब हम थकी रहत रहन, तब कहत रहे ई कि और मीजो गोड़वा, और जब बूढ़ा थकी रहत रही कमवा करत करत, तो कहत रहो एक लोटा पानी लेके आओ। जब तू नाई अगवा हमरे सबके बारे में सोचे है, तो हम काहे सोची? जाओ जल्दी से बूढ़ा के गोड़ मीज के आओ और हमें एक लोटा पानी दियो, नाई तुहें तलाक मिले ना। हम चाहित है हमार बड़की जिज्जी हमें तलाक ना मिले। अब हमार आँख खुली गए।